लो बेटा, चाउमीन खा लो, मैंने आपके लिए चाउमीन बनाया है। वाह मम्मा, यम्मी यम्मी यम्मी, आपने चाउमीन बनाया। हाँ हेलो, क्या फोन किए हो? अरे, मैं वो ये बोल रहा था कि अभी मेरी दोनों दीदियाँ 10 मिनट में आपके घर पर पहुंच जाएगी। घर पर ही तो हो? क्या आपकी दीदी आने वाली है? और आप मुझे अब बता रहे हो जब वो घर पर पहुंचने वाली है 10 मिनट के अंदर? हाँ, तो हुआ क्या? इतना तेज से चिल्ला क्यों रही हो? घर पर नहीं हो क्या? नहीं नहीं, घर पर ही हूँ, रख रही हूँ फोन। बताओ, दो की दोनों चली आई, गर्मी की छुट्टियां मनाने आ रही हैं। जैसे लग रहा है यहाँ एकदम बहुत सुकून से खाएंगी पिएंगी। मुझे सारा काम करना पड़ेगा कि नहीं? क्या हुआ मम्मा, बुआ आ रही है क्या? मजा आएगा, मजा आएगा। हाँ, तुम्हें और तुम्हारे बाप को तो मजा ही आएगा ना। उनका एक बेटा है, वो जो कलुआ, सारा सामान तोड़ डालेगा पूरा इधर से लेके उधर तक। हाँ, और दो की दोनों आ रही है, देखो, दोनों जन अपने अपने बच्चे को लेके आ रही हैं। या क्या बताऊं, सभी बोलेंगे मामा के घर पर जाना है। भौजी, कहाँ है यो? आ गई, देखो दोनों। शैतान का नाम लिया, शैतान हाजिर हो गया। घर में ही हूँ, चली आइए, दरवाजा खुला है। मैं अच्छे से इन लोगों के साथ रहूंगी नहीं, ये लोग जल्दी चली जाएंगी, मैं ऐसा करूंगी तो। हाँ, नहीं तो इतनी गर्मी में पता नहीं कौन खाना बनाएगा। अरे भौजी, बहरवा नाई आयु, वारे वारे परछे वरछे, पीठा उठा वार लेत रहा, तोहार दुइ ठो नंद हवे। होती नहीं ननद, तो मैं क्या करूं? आई हो, बैठो। हाँ? लगता है ननद जी नहीं, पीएम मोदी आ गए हैं। चलो, मैं इनके स्वागत के लिए बाहर खड़ी रहूं इतने गर्मी में, धूप में। अरे अच्छा भौजी, रहाई दियो, छोटकी के बुद्धि ना है। और भौजी, हाला चाला ठीक है? अरे बड़की दीदी, देखत हियो, भौजी कौने मेर बोलत हिन, मम्मी पापा नाई रह गए, लागत है जैसे बोझ आए गवा गए है। अच्छा छोटकई, चुप रहा, इतना गर्मी हुअत है। हाँ, कुछ भय होई भैया से लड़ाई झगड़ा। हाँ, यही मारी से कहा थी ना, भौजी बेकार ना है ना। अच्छा चुप रहा तो तू। अपने बच्चे नहीं लेके आई हो क्या आप दोनों? नहीं नहीं भाभी, लाए हैं, हम अपने बेटउआ का लाए हैं, और बड़की दीदी अपने बिटिया का लाए हैं। क्या आप दोनों ही अपने बच्चे को लेके चली आई हैं? अरे बाप रे, कहाँ हैं वो दोनों? ये बुआ, मजा आएगा खेलने के लिए। वो सब बाहर है क्या? हाँ बेटा, वो सब बाहर हैं, वहीं पार्क है ना, वहीं खेल रहे हैं बेटा। लो, ये लो हाल, आते ही शुरू हो गए गंदगी फैलाने के लिए। हाँ, मैं क्या करूं? चलो, मैं किचन में चलती हूँ। हाँ, इन लोगों को क्या है, बैठ बैठ के खाना खाना है और क्या। बुआ, मैं जा रही हूँ भैया लोगों के साथ खेलने। ये बड़की दीदी, देखत हू, लागत है भौजैया हमरे पचन के आए खुश नाई भय। नहीं रे छोटकी, ऐसे नाई कहा जात, खुश हैं भौजी, हैं नहीं तो का करे, अम्मा मरी गई हैं, अकेले कुल घर गृहस्थी संभाले के परत होई, काम ज्यादा पड़ जात होई, इतनी करनहार तो है नहीं, यही मारे ऐसी ऐसी परी हुई है। बाकी भौजी खुश ही नहीं, हमें ना कहा जाने कि नहीं, चुप्पे रहो। और चलो आपन आपन कपड़ा धइ लेवा जाए अपने कमरा मा। ये छोटकी देख, अपने पचन का रुमुआ वैसे है जैसे अम्मा बाबू बनवाए रहे बिट्टी। देख देख। हाँ दीदी, वैसे के वैसे है। आए हैं तब से भौजी कुछ खाओ पिए के नाहीं पूछी ने। 2 दिन के सफर रहा, एकदम भूख प्यास के मारे जियरा लड़ात है दीदी, का करी? भौजी बताओ तनो नाई अब गता की लाओ तनी भर चाय पानी पूछ ली, गोड़ा हाथ धोए तो बतिये जाए दियो। अच्छा तू रुको, आए यही रुको, हम जाई थे किचन में जाई थे, भौजी कुछ बनावते होइहैं, जाई थे हम जब लेके आई थे चाय पानी, ठीक है? तो यही धरो अपन सब सामान धई दे लड़कन बच्चन के। चलो ठीक है, दीदी गई है तो कुछ लेके अइबे करिहैं। ला तक की चौमिनिया खाए ली, हमार भतीजी खात रही, हमें खाए के दे के गए, हमार भतीजी ना है नीक है। हेलो, बताओ, आपने अपनी बहनों को बुलाने से पहले मुझसे एक बार पूछा क्यों नहीं? बताओ, किचन का पंखा भी खराब है, इतना इतना खाना मैं कैसे बनाऊंगी? यहाँ दो लोगों को खाना बनाते बनाते मेरी कचूमर निकल जाती है। अब चार लोग और आ गए एक्स्ट्रा, मैं कैसे बनाऊंगी खाना, बताओ? अरे क्या हुआ दीदी, छुट्टियां मनाने आई है गर्मी की, तो क्या हो गया? खाना बना लो ना, बना लेना, क्या हो जाएगा? जो भी बना दोगी वही खा लेंगे। अब मैं क्या मना कर देता क्या? फोन रखती हूँ, अपनी माँ के पास लगाती हूँ। आप तो एकदम बेकार हो। लागत है हमरे भौजी हमरे लोग के आए खुश नाई हैं, उनके मन दब गए। हेलो, हाँ माँ, मेरी दोनों नंद आ गई हैं गांव से, इधर छुट्टी मनाने आई हैं। ऐसा लगता है यहाँ गोवा का कोई बीच है, इधर आई हैं गर्मियों की छुट्टी मनाने। बताओ, अब गर्मी में पंखा भी खराब हो गया है किचन का, लाइट भी कटती रहती है। मैं गर्मी में कैसे खाना बनाऊंगी बताओ? दो इंसान का खाना तो मुझसे बनाया नहीं जाता, अब ये लोग चार चार लोग आ गई हैं, बताओ। अरे तो बेटा क्या हुआ, बना लो। आई है नंद घूमने, आखिर तुम्हारे पास नहीं आएंगी तो किसके पास आएंगी तुम्हारी नंदे? बेटा बना लो, ये सब गलत आदतें मत सीखो। आप मेरी माँ हो कि मेरी नंदों की माँ हो, बताओ तो? आप उन लोगों का साइड ले रही हो मुझे छोड़ के। तो क्या हुआ बेटा, तू भी तो आती है अपने मायके, तेरी भाभी तो कुछ नहीं बोलती। बता, वैसे तू भी तो आखिर उनकी भाभी है, और जब उनके मम्मी पापा नहीं हैं तो वो अपने भाई भाभी के पास नहीं आएगी तो किसके पास जाएगी, बताओ? जो आपको इतना ही प्यार आ रहा है मम्मी, तो आप बनी रहिए उन लोगों की मम्मी, ठीक है? आज के बाद मेरे पास फोन मत करना, ना मैं भी करूंगी, ना ही मैं आपके घर आऊंगी। मैं तो सोच रही थी, लाओ मैं अपने मम्मी के यहाँ चली जाती हूँ। कोई बात नहीं बेटा, मेरे घर पर मत आना, मैं ऐसी ही हूँ, मुझसे रिश्ता रखना होगा रखना, नहीं रखना होगा नहीं रखना। तुम बहुत गलत कर रही हो। वो दोनों बिना माँ बाप की बेटियाँ आखिर तुम्हारे पास नहीं आएगी, अपने भाई भाभी के पास नहीं आएगी तो कहाँ जाएंगी आखिर, बताओ? बताओ, मम्मी ने भी अच्छा खासा लेक्चर दे दिया। मैंने उनके पास फोन लगाया था अपनी प्रॉब्लम को लेके, मैं सोची थी मैं वहां चली जाऊंगी। लागत है हमार भौजइया हमरे पचन के आए खुश नाई है, ओका लागत है काम करे पर ही मारे नाराज है। बताओ, हमें लोग कितना खुशी खुशी आए रहेन कि चलित है शहर कहर में रहा जाई एक महीना, गांव देहात में हमरे बाप के आए है बियाह और मम्मा बाबू नाई है, रहब अपने भौजाई के साथे, हमरे दुइनो बहिन लड़कवन का लेके चली आयन। अब हम का करी, जा तो नाई ठिकात है, का करी? अब भैया आए जइहैं तो उनसे मिल ली, अब तो भले काल चली जाब झूठे बहाना कई के। लग रहा था यहाँ खड़ी होके कुछ सुन रही थी, वापस जा रही है, सुनती नहीं।